भाई, चला काम। अरे राम हो, हमरा पता ना काहे बहुत दर्द होत बिया। हम का बताई, ले चलते कहूँ देखाइ देते हमरे देवरे हो। एकदम तबियतिया बितिया कानी कैसे होत बिया, झूलत है। का बताई हमरे भैया, जल्दी लेके चला। हाँ, हाँ, हाँ। ए बाबा, बाबा, ये देखते बड़ी बीमारी है, का दिक्कत ये है? का भा बच्चा? अरे पता नहीं काहे पूरा उलझन उलझन भई बा। अरे, भूत लाग बा एका तो। हाँ? रुका बच्चा, बताइत है। देखा तो बाबा। कहाँ गए रहे तै? अरे का बताई, गए रहे रामतलिया। घूंघट खोल पहिले। रामतलिया गए रहे। का करे गए रहे? अरे गए रहे वैसे घूमे। अरे घूमे, कौने बहाने घूमे गए रहे, बताओ तनिक हमें। अरे ना बतावे ना खोजो। बतावे के परे। ना बताइबे। बताउबो ना तू? बोला। बोल। ना बोला। के है तै? अरे हम पिपरा भवानी भाई। पिपरा के भवानी? हाँ। काहे का पकड़े है बताओ? हाँ, हमें नीक लाग पकड़ ले हैं। काहे? तोहे नीक लागत है? और दुनिया में मनई ना आए है नीक लागे के रहा उनका? नहीं। अच्छा बताओ, काव करे के परे, जाबी कैसे तै बताओ? का चाही तै का? हम तो भैया सोलह सिंगार चाही। भैया बतावा, का बताऊँ, का दिए के परे बतावा, पूछा। अब बाबा तोही बतावा कैसे कैसे का करे के बा? सोलह सिंगार बतावत बा ससुर, अब दिए के परे। और का चाही? और बतावा, लेकिन छोड़ के चला जा एकरे शरीर का। हाँ, हमें शीशा चाही। और? और कंघी चाही। और? हाँ। और पाउडर। हाँ, तो बतावा, का का चाही? नाम बतावा, गिन बतावा हमें। शीशा चाही। हाँ। पाउडर चाही। हाँ। लिपस्टिक चाही। हाँ। हाँ। और? और हमें बैग चाही। और कुछ चाही? नहीं। लेकिन यह बात छोड़ के तुम्हें जाए के परे। हाँ, चला जा। ठीक बाटे? हाँ। भैया, सामानवा मंगाया? अस्थनवा हमें हाँ? ला भैया। अस्थनवा हमें कहाँ देबे? हाँ? अस्थनवा कहाँ देबे? वही ताली किनारे देब तुम्हें। चला, ठीक बा। जहाँ से आए रहे, वहीं जाए के परे तुम्हें छोड़ के। हाँ। ठीक है, ला सामान ला। का पहले दी? हमारे सब सामान चढ़ा दिया, हम सब ले लिए भाई। ले। दिखाई दे, दिखाई दे भैया। देखा। हाँ। शीशा कहा? हाँ। बीड़ी। हाँ। पाउडर। हाँ। माचिस। हाँ। लिपस्टिको लगावत है ना? हाँ, एक चीज और चाहिए हमें। पिपीरी? नहीं, तमकुइया। तमकुइया? हाँ। तमाकू बा हो केहू के? तमाकू बा हो? ल्या, तमकुइया ल्या। हाँ। हाँ। और कुछ चाहिए? नहीं, अब तो कुछ हो गए। अरे, इहो ले ल्या। नहीं। गुस्सा ना सारे। हमें उ नहीं चाहिए। भैया चला, ताले किनारे, अब तो खुश रहा। हाँ। अब छोड़ देबे? हाँ। बिटिया के हमरे छोड़ दे, ठीक है? हाँ। पतवा दूसरे घरे के आते। हाँ। परेशान ना करो। हाँ। लाइट बहुत उतारो फिर यही से तुहार। हाँ। चला भैया। हाँ। चला बच्चा। चला। चला बच्चा। आवत हूँ। काका ना, बस पहुँच गए। कहाँ? बैठा बच्चा, बैठा बच्चा। पहुँच गए बाबा? हाँ, पहुँचा बच्चा, बैठा, बैठा, बैठा। अच्छा। अब काव काव चढ़ाई, लाओ बताओ। जवन जवन बताए। बीड़ी होइ गे, माचिस होइ गे बच्चा। हाँ। ई तोहार शीशा होइ गे, हाँ, देखात तो बा। और ई ले, ठीक बा बच्चा? हाँ, और बतावा, और का चाही? बस कुछ ना। सब कुछ मिल गए? अगर एक काठी पचरा आवत तो सुनाई देते हैं तब। पचरा अचरा बच्चा हम ना सुनाउब, हमें बहुत केस देखे के बाटे, ठीक बा? भाई हाथ जोड़ के बोला, हर हर महादेव। हर हर महादेव। हर हर महादेव। हर हर महादेव। अब जा, छोड़ के चला जा बाबा, जा, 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 जल्दी जा। जानता है बाबा? चला। बीड़िया पीबे? अरे बाबा, हमार शरीरिया पिरात है। पिरात बा शरीरिया तोहार? हाँ। अच्छा, नीचे हो बेटा। क्या भैया, ठीक बा भैया? ठीक बा।